यशोमती मैया से, यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। बोली मुस्काती मैया, ललन को बताया। बोली मुस्काती मैया, ललन को बताया। कारी कारी अंधियारी रात में तू आया। ओ काली कमली वाला, इसीलिए काला। हले लिया सासू अम्मा, चाह पी लिया। तुम सब केउ पिउ का चाय वाय? अरे नाही सासू अम्मा, कहाँ अबे चाय वाय पीना, खाना पीना बनवे में लाग रहे ना, तुम्हरे ताई खानो बनवे के रहा। बाकी हम छोटकी मंझली सबके तो बरतै है, जन्माष्टमी आए। अरे तो जब हमरे ताई खाए के बनवे के रहा तो काहे के ताई परेशान भई हो? आपन खिचड़ी उचड़ी डाल देतू, नहीं दुइ ठी रोटी सेक देतू, चटनी वटनी से खाए लीत। अरे सासू अम्मा, कुछ ज्यादा नहीं बनाए ही, सब्जी बनाई, तनिक चाउर डाइन, रोटी बनाई है, आपन खाए पी लिहु। का हुआँ बरते हम सब ही, तुम यहाँ। अच्छा अच्छा, छोटकी मंझली कहाँ है? वहीं भीतरवा है, कहत यहाँ आज बरते ही, आज कहूँ खेते बारी मुँह जाब ना। अरे तो जो खेते बारी मुँह नहीं जाए क रहते तो के कहा तो बरते रहे का? बरते हुए चाहे जौन हुए, काम धंधा तो करइन के परी। छोटकी मंझली, ओ छोटकी मंझली, हियाँ आओ दुइनो। का है सासू अम्मा, काहे के ताई गोहरावत हैं? आज हम कहि देन, आज हम कौनो काम धंधा न करबे, आज जन्माष्टमी है, हम बरते ही। अरे तुम सब जनी बरते है तो का हुआ, जौन हरहा गोरू है, वो सब बरते हैं, उनका सबका चारा पानी न चाही? केहू जनी जो घरे से निकरबे न करबो तो उनका सबका चारा पानी के दे? यही घर मा चाहे बरते रहे चाहे जौन रहे, लेकिन काम धंधा हमरे सबके मूड़े माथे लिखा है। अच्छा हले लिया सासू अम्मा, तुम चाय पिया, हम तीनों मिला जाए के हरियरी पतियरी लाई जाए। हाँ, अपन लाए के जल्दी जल्दी दई दिया, गोरू भैंस निहारत है कि नहीं निहारत है। तुम सब जनी बरते है, जाना घरा भय बरते हैं। चलो छोटकी मंझली, चली जल्दी जल्दी लाई चली, कत्ती बियर लागे। तीनों मिला जल्दी जल्दी हरियरी कई लीन जाए, लइके चला आवा जाए। अपन आवा जाए तो फिर कृष्ण भगवान के पूजा पाठ कइके खावा पिया जाए। तुमहिन जा बड़कई जीजी जल्दी जल्दी, हम तो कत्ता बढ़िया सोचे रहेन है, आज खूब नीक नीक अबहिन धोती पहिनबे, एकदम राधा लगबे राधा। लेकिन यह बुढ़च्ची जौन है, सब ख्वाहिश पे हमरे पानी फेर दिहिस पानी। जौन है कि खेते पठाई दियत है, अबे हुआँ से करिया करिया होई के आए जाबे, कृष्ण भगवान लागे लगबे जरूर कइके आज हम सांवर सांवर। चला आज कृष्ण भगवान लागे का चाहिए, आज राधा ना लागा, आज कृष्ण भगवान लगबो तबे नीक लगबो। चला अच्छा जल्दी जल्दी। भिनसारे से एकदम माइंड फ्रेश रहा है। बुढ़च्ची तिनकब गोहरावत नहीं कि दिमाग खराब करत नहीं। कतना बढ़िया सोचे रहिन कृष्ण बनबे, राधा बनबे, डांस करबे, नीक नीक धोती पहिनबे, बाल ग्वाल बनौबे गाँव के सखियन का। और या बोला के दिमाग खराब कर दिस। चल छोटकी चली जल्दी जल्दी कइके लइके आइन जाए हरियरी पतियरी। मन कहत है गाय भैंस खोल के बइहाए दी आज के दिन। अब भूखन पियासन यही दुपहरिया में तपी हम। इनही बड़कई जीजी लइके आई नहीं, चाहे जौन करम होइ जात, मुला हम आइत न खेते बारी मुँह। अरे तो बच्ची हरी, तुमहिन सब केउ सोचा, जौन चारवा बांधा है, आखिर उनका सबका चारा पानी ना चाहिए, ऐसे रहिए सारा दिन? अरे भले आहे अपन भिनसारे भिनसारे के पहर कई लीन जाए, नहीं दिना में औरे घाम होई। सांवली सूरत मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होंठ हैं पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ हैं पतले, तीनों के माने तीनों आई हैं हरियरी पतियरी करे। आज तो हमसे जल्दी निकाल ली हैं। चटकीलिया हरी अउबे नहीं भई, और चंपा नहीं आई, नहीं अपन तीनों मिला मिल के हमहू कइ लीत, जल्दी होइ जाते। हे दीदी, हे दीदी, हे सुनबे तो दीदी। का भई बच्ची, काहे के ताई एत्ते जोर हाँफत आवत ही, हैं? ए मोर दीदी, अबहिन तुम सुनबू, तुमहू मारे खुश के होइ जाबू। जवन अपने गाँव के प्रधान है, उन्हीं के दुआरे प्रतियोगिता रखी गया है दही हांडी वाली, और जे केहू जीते वहका बड़वार बड़वार बहुत सामान आवा है दिए के ताई। चला जल्दी आपन टीम बनवा लीन जाए, आपन नाव वाव लिखवाए दीन जाए, नहीं अगर केहू और नाव लिखवाए दे तो हमार सबके रहिन जाए। अरे हे बच्ची, धीरे बोल, धीरे बोल, नहीं बाबा कही थी तीनों के तीनों वहाँ अगर तनको काने में आवाज पर गए ना तो तुरंते छोड़ छाड़ के भागिन जइहें। चली थे, चली थे, चल हमहिन सब जीता जाए, हमहिन सब नाव पहले लिखवावा जाए। कई बड़कई जीजी, जौन हम सुनित है वही तुमहू सुनत है, प्रधान के दुआरे प्रतियोगिता धरी है और बड़वार बड़वार सामान आवा है दिए के ताई। अब का जानी बच्ची, चटकीलिया तो यही बात कह के गई। हमें सबका देखा यही थई बैठी है, मुला ना बताइस। आखिर का हुआ, जे केहू जीते वही सामान पाए। हे मोर बड़कई जीजी, ई प्रतियोगिता तो हमहिन सबका जीते का है। हाँ, हर हाल में हमहिन सबका प्रतियोगिता जीते का है। अब बच्ची, अब का बताई हम, अबे तो हरियरी पतियरी सब यहाँ परी है करे के ताई। हे बड़कई जीजी, भैया हम हरियरी पतियरी कुछ के माने कुछ ना करबे। हम जात ही घरे, यही भूसा उसा धइ दिया, आज के रोज भूसा खा लिए, रोजे तो हरियरी पावत ही। चले खोए, चला तुमहू। चला बच्ची चली, फिर मुला की सासू अम्मा वहीं सुनिहैं तो बहुत बरबरइहैं। चला चली, आज जौन हुए देखा जाए। मुला की प्रतियोगिता हमहिन तीनों मिला जीतबे, हमारे तीनों मिला के टीम जीते चाहे जौन होइ जाए। चला चली, जय किशन भगवान की। अबे का जनी का करत यहाँ हमारे नानी हरी, एक्को मिला आई ना, हरियरी पतियरी लइके गाय गोरू भुखान है। का हो बच्ची हरी, कहाँ हाथ झुलावत चली आऊ, आय? कहाँ हाथ झुलावत चली आऊ? गठरी बठरी कहाँ है घासी के? हे सासू अम्मा, बड़कई जीजी आवत यहाँ बहन, उन्हें से पूछा गठरी बठरी कहाँ है। आ तुम सब केहू साथे नहीं रहू का, जौन उन्हीं से पूछी? का रे बड़की, का बात यह है, का बात यह है? ये दोनों कुछ बतावा नहीं चाहती, पूछी ता लेकिन कुछ बोलते नहीं है। पूछी ता कि हरियरी पतेरी कहाँ, हरियरी पतेरी गठरी कहाँ है, तो कहत यहाँ बड़कई जीजी बताइहैं कहाँ है हरियरी पतेरी। अब का जनी सासू अम्मा बैठई खेते से तो हमें कहीं कि चला हम दे दिया भूसा घासा, अब हियाँ हम पे थोपतिया हैं। का बताई अब तुमसे अम्मा, बैठैया चटकीला घास काटत रही, चंपा गई और कहत यहाँ कि गाँव प्रोग्राम रखा गा है, दही हांडी प्रतियोगिता, और जे केहू जीते वहका बड़ा बढ़िया इनाम दीन जात है। अब जैसन सुनी दू मिला हुआँ से भागम भाग लगाए दी, हम का करी अकेले। तो का मतलब है तुम्हार सबके, का मतलब है? अब गाँव में तुम सब केहू नचबू कूदबू, हैं? प्रोग्राम रखा गा है, नचबू कूदबू? हे सासू अम्मा, नाचे कूदे वाला प्रोग्राम नहीं है, प्रोग्राम दूसर है, दही हांडी प्रतियोगिता है। वहमा माखन वाली मटकी नीचे गिरावे के रही। चाहे जौन प्रतियोगिता हुए, तुमका तीनों मिला कहूँ नहीं जाए का है। अपन घर के काम धंधा करा, घर में रहा, कहूँ आवे जाए का नहीं है। हम तो दही हांडी प्रतियोगिता में जाबे, हाँ, हम तो दही हांडी प्रतियोगिता में जाबे। अरे मोरे माई रे माई, प्रतियोगिता के ताई तुम बच्ची रोवे लागू, प्रतियोगिता में जाए के ताई रोवे कौन जरूरत है? रोवे कौन जरूरत है? अरे जौन कुछ जीत जात के लउबू, घरे में तो धरबू, कहूँ बइबे धरबू, सबई यूज करे। का करे बड़कई जीजी, कबो कबो तो मौका मिलत है तीना के, वहू मौका के अम्मा हमें सबका कहूँ जाई नहीं देती। इतना अच्छा मौका मिला है, का जनी कौन सामान आवा है मिले के ताई, अरे कम से कम जाई एक चक्कर प्रयास तो करी। कतना खेते से मन बनाए के आई रहीने, खूब बढ़िया जा प्रतियोगिता में जीतब जरूर कह के, लेकिन सासू अम्मा यही दिना कहूँ जाए का हुआ थे, जाए नहीं देती, आपन हट करत ही। अच्छा हे छोटकी मझली, अब बरते है आज, आज के रोज रुआवा जिन, दू जनी रुआवे लागियो। हे सासू अम्मा, गाँव के सब मेहररुए जात यहाँ जेतनी यहाँ प्रतियोगिता में सब भाग लियत यहाँ, हमहू सबका जाए न दिया। देखा छोटकी मझली कौने दिना मुँह बनैली, रोवे गावे लागी। दुइनो के जाए केतना मन रहा, हम मना कइ दिहु बेचारिन का, आज बरते हैं। अच्छा अच्छा ठीक है, रोब गाउब बंद करत जा, तीनों के तीनों मिला मुँह लटकाए लिही प्रतियोगिता में भाग लिए के ताई। लेकिन एक बात कान खोल खोल सुन लिया, और जब भैया हन के फोन आए तो हम नहीं जानित। हे सासू अम्मा, भैया हन के टेंशन तुम ना लिया, उनका सब जन एक तो हम समझा दियब, हम संभाल लेबै। हम बताए दियब कि इतनी अच्छी प्रतियोगिता रही ही, ओमा इनाम रखा गा रहा है, का हुआ प्रतियोगिता में जाए का ना चाही, जीते का ना चाही, यही के ताई तो कीन जात ही। खाली तुम्हरे ओर से हाँ होइ जाए। चला अच्छा, जौन आपन आपन मुँह लटकाए है, पहले वहका ठीक करा। हाँ है हमरे तरफ से। लेकिन एक बात और कह के है, और जब प्रतियोगिता में भाग लियत है, तो तीनों मिला जीतिन जीत आऊ, और हार जाऊ तो घरे का ना आऊ, समझ लिया। अरे मोरे माई रे माई, घरे का ना होबे तो फिर कहाँ का जाबे अम्मा, जो हार जाबे तो? अरे प्रतियोगिता में जीते हारा तो जात, कि तो जीतबे कि तो हारबे, और जीतब न तो हारबे हइये, और कहाँ का जाबे? हम नहीं जानित, अब यह चीज तुमका तीनों मिला का सोचे विचारे का है कि हारे का है कि जीते का है, घरे में रहे का है कि नहीं रहे का है। हम पहिले न बताए दीना, अगर हारत जाओ तो घरे का नहीं आवत जाओ, हमारे नाक ना कटे का चाहिए, समझू? हे छोटकी मंझली, टेंशन ना ले, टेंशन ना ले, आपन चाहे एक दूसरे के ऊपर चढ़ चढ़ के मटकी फोरे का परे, मुला जीते का है अपने सब जनी का। कहे दे सासू अम्मा का जौन कहे कहे, लेकिन जीते का है। हे बड़कई जीजी, मुला डेरा तो लगबे करत, हमरे तो बहुत डेर लागत है, अगर ना जीता गवा तो फिर? अरे चलबू तो तू, कृष्ण भगवान के ऊपर विश्वास रखा, मेहनत करा बस, कसक ना जीतबू, देखू हमहिन तीनों मिला जीता जाई। सासू अम्मा खाली हमका तीनों मिला का आपन आशीर्वाद दे दिया बस, हम तीनों मिला जीतिन के आई, जीते बिना लौटी ना। हमार आशीर्वाद सदैव तुम्हरे सब जनी के साथे है, लेकिन एक काम तो अबे और करे का है, जो हरियरी पतियरी नहीं लेके आऊ तो कम से कम भूसा तो दे दिया जाए कि आपन तनिक पिसान उसान ले जाए के चलाए दिया। वैसे सब भूखे रही है तुम सब, केहू बरते तो हा तो आज सबका बर्तन करे रहबू। ए सासू अम्मा, हाँ सही बात कहिउ तुम। यही प्रतियोगिता के खुशी मा भैंस गोरू के सब सुध बिसर गई ना। जाइत है, जाइत है, जल्दी से चारा वारा चलाए दिए तो फिर जाई प्रतियोगिता मा। हे सासू अम्मा, तुमहू आखिर चला ना हमार सबके प्रतियोगिता देखे। हम सब इतनी मेहनत से जो मटकी फोड़बे तो तुमहू रहबू तो हमका सबका बहुत खुशी हुए, देखत रहबू तो। हाँ सासू अम्मा, तुम रहबू तो एक डेरव बना रहे हमरे सबके अंदर, जौन है कि अगर ना फोड़ पउबे ना तो डेर के मारे फोड़ देबे। अच्छा अच्छा, चला ठीक है, ठीक है, जब दो मिला इतना रिक्वेस्ट करत यह तो चलित है। सजावट तो बढ़िया हो गई है, बस केवल अब जो प्रतियोगिता में भाग लेना चाहते हैं वे सब आ जाएं बस। अरे प्रधान जी आए गइन, आए गइन, तुमका भी निहारे में बेर नहीं है, हमार बहिनी आवत यहाँ दुई नाऊ। प्रधान जी, हम तीनों बहिनी आए गए हैं, प्रतियोगिता चालू करें। अरे चंपा, चमेली, चटकीला, हाँ तुम तीनों लोग तो आए गया हा, लेकिन कि आखिर दूसरो टीम बनावे के लिए तो कुछ मिला चाहिए। दूसरी टीम कौन है? जब तक दूसरी टीम ना आए जाए तब तक पता कैसे चले कि तुम सब केहू जीती, केहू और जीता? अरे प्रधान जी, केहू के माने केहू अउबे न करे, सब डेरात ही हमसे सबसे। सब जनते हैं जीती हैं, है ना, और हम इन सब जीतबे, यही के ताई सब अबहिने से पछड़ गा हैं। अरे काहे न पता लागे भाई, अब सब केहू जो आमने सामने आए के अबहिन मटकी फोड़त जावा तो फिर पता चले के जीते के ना जीते, वैसे बात कहे से थोरो होई जात है। हाँ मुला कि प्रधान जी, जब प्रतियोगिता में भाग लिए का रहा है तो सबका अबे तक का पहुँच जाए का रहा है। इतनी बियर होई गए, हम सब कब से ओनाइत है, ना हुए हम सब अपन फोड़ी मटकी वटकी, जौन सामान मिले कोई हमें सबका दिया लइके जाई। हे चटकीला, ऐसे कैसे, ऐसे कैसे लइके जाबू आए? बिना हमसे सबसे लड़े, हमें सबसे सामना करे, कैसे ऐसे लइके सामान चली जाबू आए? अबे हमसे सबसे सामना करियो, मटकी फोड़ियो। या देख लिया, जेका सोचत रही ना न जाए, पहुँची हाँ के। का हुआ ये पहुँची हाँ के तो ये जीतिन जइहें हमसे सबसे। अबे हमें तीनों बहिनी के ताकत का जनती नहीं। हे दीदी हे, हमें लागत है यही अकेले आई वहाँ है, और जौन दुई जनी और यहाँ वह तो मुँह लुकाए लुकाए घरे में बैठी हैं। हे चटकीला हे, हम सब मुँह लुकावे वाले में से नाही समझू, सामना करे वाले में से ही, डट के सामना करे वाले में से ही, और जिताऊ वाले में से ही, हारे वाले में से नाही। बहिन, पता चल जाए के हारत के जीतत, जौन बहुत भाव खाती है। उ तो खाली हमरे सबके सासू अम्मा नहीं आवे दियत रही, यही के ताई थोर बियर होई गए। तो चली यहाँ, यहाँ दुनिया भर के बात करत यहाँ बहिन, देखा बताई थी। हाँ प्रधान जी, दूसरी टीम आपके सामने उपस्थित है, अब आप प्रतियोगिता चालू करें। ठीक है, तो एक टीम यह चटकीला के, एक टीम यह मोटका की। अब देखा ई प्रतियोगिता में विनर के हुआ थी। अच्छा हे प्रधान जी, एक चक्कर या बताए दिया, जे जीते वहका का दियत हैं? अउ का, हाँ प्रधान जी, इनका जरूर कह के बताए दिया, जे जीते वहका का दियत हैं। लेन के ताई तो आई है प्रतियोगिता, इनके मन नहीं ना। अच्छा ठीक है, जब तुम सब जनी इतनी व्याकुल यह तो बताए दीत है, जे केहू जीते वहके ताई अब की सोने के सेट आवा है। जौन भी टीम या प्रतियोगिता जीते वहका सोने के सेट से पुरस्कृत कीन जाए। तो फिर तो बस सोने के सेट हमारे सबके समझ है। अउ का, अउ कबे प्रतियोगिता जीती नहीं, सोने के सेट नहीं सबके समझ है। प्रधान जी प्रतियोगिता चालू करें, देखी तो के जीतत है। हाँ भाई चलें, जेका पहिले जाए के हुए जौन टीम का अपने मन से जाए सकत ही। पहिले तो हमहिन सबे जाबे, हमहिन सबे वैसो भी जीतबे। चलो बच्ची हरी, अच्छा है तुमहिन सबके उ जीत जा, हम सबे हार जाई, आए बस यही है। तनिक और ऊपर कइती आवत जा, तनिक और ऊपर कइती आवत जा, तनके रह जात है पहुँचे का। भगतु बच्ची कब से लदी यह ऊपर, अतनी वजन वजन या, मार पेट पिराए लाग कि नहीं? फूट मटकिया चटकिलिया। अरे पहुँचतो अही कि फोरबे करी, कही तो है कि तनिक और हुमसियावत जा तो पहुँच जाबइ। फुअर भई, अब तो मटकी फुअर भई। अबहिन हम वही पछवा कइतिया कुल लूट दियब, हाँ, हम बताए दीत है कि तो जल्दी जल्दी फुअरा। वा री चमेलिया, वा री चमेलिया, देखत हा हमें उलुट दिहिस, हमें उलुट दिहिस, हमें करिहाई में लाग गवा इतने करियरे के। काव, यह के मतलब मटकी नहीं फूट है, मटकी नहीं फूट? और का करी है, कसक फोरी मटकी, कसक फोरी, जो हमका उल्टी दियत गए उताओ। अच्छा भाई, अब समय खत्म हुआ, अब आप लोग एक तरफ हो जाइए। अब आप लोगों की टीम तैयार है? हाँ प्रधान जी, हमार सबकी टीम तो कब से उत्सुक है, कतनी जल्दी हम सब मटकी फोरी। ऐसे कहे से मटकी फूट जाए, ऐसे कहे से जौनी तीना कहत यहाँ सब जनी बहिन पता चल जात है, बड़ी चली है मटकी फोरे वाली बनी है। चलो बड़कई जीजी, कौनो न कौनो हाल में मटकी जरूर कई के फोड़े का है। हाँ तो नहीं तो, अब जब आवा गहत प्रतियोगिता जीतिन के जाए का है। तुम हमरे ऊपर चढ़ा चाहे, चाहे हम तुम्हरे ऊपर निहुर जा, एक दूसरे के ऊपर चढ़ चढ़ पहुँच जावा जाए। बड़कई जीजी पहुँच गऊ मटकी लाए? हाँ हाँ बच्ची, पहुँच गइन, पहुँच गइन। तनिक और जुअर लगावा तो ऊपर का। हे बच्ची, तनिक रह जाता है, काव बताई। बड़कई जीजी सोच लिया, मटकी न फूट तो घरे में रहे का ना मिले, यही सोच लिया बस। सासू अम्मा घरे में हिले ना दी हैं। हे मोरे माई रे माई, जानो आयु गया है का पछवा। हे बड़कई जीजी, अब कोशिश कइके जरूर कइके फोड़ा, चाहे जैसे फोड़ा। हे बच्ची, कृष्ण भगवान के नाव लइके अब फोड़ी तहे, चाहे लइके गिरबे करी। हे बड़कई जीजी, तुम फोरा, गिरबू तो हम मालिश करबे, हम तेल तुम्हरे मल दियबे, कस के रोजै मला करबे, मुला की हाड़ी फूटे के चाही जरूर कइके। हे मोर बच्ची, कोशिश तो पूरी करी तहे, हाथे में आए गया है, बस खाली नीचे लइके गिरबे करबे। अच्छा, जानो कौशल्या के पतोहिए यहीं अब की चढ़ी हैं फोरे मटकी। अच्छा, तीनों मिला सूपनखा के पतोहिए जीती कि हारी? अरे, हमरे पतोहियन के आगे केहू जीते? देखा, अबहिन हमार पतोहिया कौनी तीना फोरत है। फोरा पतोहिया फोरा, आए गए हैं ना हम, मटकी फोरा। जय कृष्ण भगवान की रक्षा करे, सफल होइ जाई। हे बड़कई जीजी, करिहाँ भले की लच गए, लेकिन मटकी आखिर हमहिन सबके ऊ फोड़ा गवा। हाँ बच्ची, सही कहतिया, हमहिन सबे मटकी फोड़ा गवा, हमहिन सबे जीता गवा इनाम। लावा प्रधान जी, अब जौन कुछ इनाम लावा हुए दिए। लिया भाई, प्रतियोगिता जीते वाले का यही सोने के सेट मिले। लिया मोटका, तुम्हार टीम जीती है, तुम्हारे सब जनी के भवा सोने के सेट। लावा, आखिर हम सब इतनी मेहनत तो करीन। लिया सासू अम्मा, तुमहिन पकड़ा, अब हम सब जौन जीते ही प्रतियोगिता में। आज हमें अपने पतोहियन के ऊपर बहुत गर्व होवत है। चला बहिनी हरी, चलिन जाए, जो हारिन गवा गवा तो का। हाँ बहिनी जीजी हरी, आप लोग मनाई जन्माष्टमी? हम तो बहिनी हरी मनाइन भाई, सबके ऊ आज बरता वही, अब बरत के साथ साथ आज प्रतियोगिता होइ गई। अब प्रतियोगिता में बहिनी हरी जीतबो भइन, अब जौन इनाम रहबा, इनाम मिलत है सोने के सेट। अच्छा हाँ दीदी बहिनी हरी, आप लोग यहाँ व्रत कि नहीं यहाँ जन्माष्टमी मनाई? भैया लोग, दीदी लोग, बहिन लोग, सब लोगन का भाई हैप्पी जन्माष्टमी। बताइए जरूर कहिए कमेंट में वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, ताकि दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए।